अरे राम हो, अरे राम, एतना जुकाम भवा हमरे बहिनी कि नकियो के चुआ जात बा कुल, देहिया यहाँ कुल टूटा जात बा। का करी बहिनी, खेते में चलाए रहन पानी, ऊपर से एतना घाम होत बा, ऊपर से घाम और नीचे से पानी ठंड, उहे कुल नुकसान कई गए है। का करी, बिना करे थोरो चली, के बा करे वाला? नकियो के एतना बहत बा, मुड़ो उड़ो एतना पिरात बा कि कुछ कहे के नहीं। अरे राम हो। सबके छुट्टी मिलि जाई, हमें कहियो नाहीं छुट्टी मिली। तसला तसला भर खाए खाए के हर बार भदीली भदीला ढमलियाए रहिहैं। कुल बटुर बटुर हम माजी। अरे भिए नाहीं पइहैं कि भिए दी खाए पी के। अरे का रे, का तोहन दुनों मिले बड़बड़ बड़बड़ लगावत तब से? हम सुनात नहीं का हमें? तब से तो बड़बड़ात हो तोहन। हमें ना कुछ सुनायो जानियो। जानियो बहिनी, रात भर सूती नाहीं पाएन। अरे एतना मच्छर, एतना मच्छर काटिन है कि कुछ कहे के नाहीं। एक ठो मच्छरदानी रहा तो बनवारी 10 रुपये बीड़ी पी के ओका जराई दीन है। अब ई नाहीं कि नवा मच्छरदानी ले आई। एतना मच्छर लागत है, पंखो उंखो चलाए, एक तो सुद्ध लाइटियो नाहीं रहत। जब तक रहत है तब तक पंखो चलत है, लेकिन पंखो अगो उन्हन काट डारत हिन। एतना मच्छर लागत है। रात भर खबर खबर करत बीतत है, एको घड़ी सूती नाहीं मिलत, न दिन में सूती मिले, न रात के सूती मिले। भैया बहिनी लोग, आज हमें कन कहे कुछ नीके नाहीं लागत बा। का जानी सर्दिया जुकाम नाते कि ऐसे मना मुचाट परा बा, कुछ नीके नाहीं लागत बा। का जानी केहाँ गै ललकी, आओ दो चार झोंक बतियाए ली तबो, नाहीं तो कहूँ चलत खेते बारी तनके टहरी आइत तो। हे मोटासो, ऐसे सूती रहबो कि जाबो कुछ करवाई लेबो भितरिया? वो अकेले बर्तन माजे कि सब्जी तरकारी काटी कि का करी? अब खाए के जून हो जाई लड़कन पटकन का। जा कुछ करवाई लो। हे बूढ़ा, हम बहरे करी कि भितरी करी? अब हमें बहरे से टाइम मिलत है तो हम आई के तनके लेटी बैठी ना, हम घर में काम करी? चुपाई मार के बैठी रहो, हम कुछ नहीं करवाई। जा करवाओ तो तू करवाई लियो। एतना जुकाम भय बा, ई नाहीं कि अच्छा घूम टहर चली जाई सड़की पे, नुरई के सकात खुराक जुकाम के दवाई ले आई, ओका नाहीं सूझी। हाय काम, हाय काम, कुछ नहीं करब जानियो। तो रोज एक एक ठो धरे रहत है जानियो, का खाए मोटानी हो बस, वो कुछ नहीं, काम धंधा कुछ करे के ना कहो, बहरे जाबू तनके भर कह के चली आइबू, ओकरे बाद सुतबू घर में बैठ के। घर में एतना काम रहत है जौआ भर के, ई नाहीं कि कुछ हाथ बटाई ली, बीमार नहीं परी है। जात ही हम सूतब, रात भर सूती नहीं पाएन है, तू बड़बड़ाओ यहीं बैठ के, जानियो। हमहू नहीं करब जानियो, हम माजी अकेले बैठ के जौआ भर का बर्तन बा, ओकरे बाद जा सहिती, अरे केहू हुआ तो सहित लेत, हम माज लेत, नहीं केहू तरकारी काट लेत, ऐसे हाली हाली होइ जात। चार ठो इनके खाए खैनी, अब सूती ही आई के बहरे से तनके अब हिल डोल के, और घर में दुनिया भर के काम रहत है, हमहू नहीं करब, बूढ़ा जाओ। अरे बच्चा, तू ना ऐसे ही खान होइ जाओ। अरे, ई तो अपने मन का हइये बा, तू तो घर सहेजे रहो। हे सुनो, तोहार घर दुआर तू सहेजो, कमवक दाई हमार घरा होइ जात है, और कुछ हमें जो जरूरत पड़त है तो हमार घरा नाई रहत, तब मलकिन पुरखिन दूसर के होइ जात है। अरे हम खूब जानी थे जानियो, हम उल्लू नाई है। हे मोटासो, उठो, उठ के जाओ, चाहे सब्जी उब्जी काट लो, चाहे मसाला पीस के कुछ करवाई लो। वो अकेले कितना करी? अब कुल के दारे के दारे कुल भुखाई जाइए, खाए के जाई। तारे सबसे तो बारी एकदम चेहरा कारे होई गए बा। ये मन लगत बा घर दूर हम छोड़ के चली जाई कहूँ। आछी, आछी। अरे रामो, अरे राम, इतना जोर मुड़ा उड़ा पिरात बा कि फाटा जाता मालूम होत बा। अरे राम। ए देखी नाही, एक कर दी तनी करिया चाय बनाई दो, एकर बहुत जोर सर्दी पकड़े बा। करिए नाही, अबे हम लाल, हरा, नीला, पीला कुल रंग के बना के धई दियब। हम खबो करी और सबके सेवो करी। जाओ ही बनाओ, पियो, पियो, पियाओ। तोहरे सब बड़बड़ाओ, हम कुछ सुनते नहीं है, सूती है चुपाई मार के। अब होई जाए, जा बहिया खाए ले, वैसे गोझिया गुलगुला खाए, हमरे बहुत भूख हुआ हुए नहीं, जानू। हे मुटकी, अरे तनके उठ के तो बैठ रे, तब से बोली है, उठ के बैठ। का ये अम्मा, तू तो राम दे और हमार जियरा कारे की है, इतना इतना जुकाम भय बा, आछी। कुछ नीके नहीं लागत बा। और तू तो और बड़बड़ बड़बड़ की है, उठ के बैठो, उठ के बैठो, तनके हमर बैठे सूते नहीं देती हो। ए बच्चा, जाए के कुछ कराई लो, काहे घर महाभारत करावत ही, देखती घुई से बैठी बा, तब से बर्तन वर्तन माजती, वैसे बैठी है, वैसे बैठी रही, कुछ नहीं कराई वो। जाई भैया बहिनी लोग, जाई करवाई ली, बिना मोटका पहुँचे ना घरे ना बहरे कोनो काम होत नहीं, चाहे तबीयत खराब रहे, चाहे जौन भय रहे। अरे नकिया उकिया जैसे जाम होइए बा। भैया बहिनी लोग, एक ठो शायरी सुनाई दी का तोहरे सबके। ओकरे पहले हमरे चैनल को लाइक कइ दियो, शेयर कइ दियो, सब्सक्राइब करब तो भुलायो ना कतई, और करिकी घंटिया दबाई दियो, करिया कइ दियो घंटिया दबाई के, जानो। अरे राम हो, शायरिया सुनाई दी, सुनाई दी का एक ठो, जात जात ले। सुनो भैया बहिनी लोग, गुजर रही है जिंदगी ऐसे मुकाम से, वाह वाह करो। गुजर रही है जिंदगी ऐसे मुकाम से, अपने भी पराए लगने लगे हैं सर्दी जुकाम से। वाह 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 वाह, कितना नीक बा। देखियो, कमेंट करके बताओ कि कितना नीक लागे हमार शायरिया।